नमस्ते चाची जी। अरे नमस्ते नमस्ते बिटिया, बैठा। कैसी अहा और भले अहा? तुहू फूलिन पचकी अहा, हमरे चंपाकलिया खानी। हाँ चाची, फूली तो हइये है, लेकिन जौन है चंपाकली आई नहीं तो हम कहन जाई मिल उली आई, बतावती रही है। यही नाते चली आयन इनके हाल खबर लिए। बहुत दिन होइ ग रहा, साथे पढ़ा जात रहा तो मिली रहेन। हाँ बहिनी, उ तो हइये है, लेकिन बैठा बिटिया मसक्कली, कब तक एस खड़ी रहबू जौन है, हैरान परेशान होइ जाबू जानियो। और बतावा बहिनी, बूढ़ा उढ़ा का हाल है, सब भले भले अहैं बहिनी? हाँ चाची, सब ठीक है, बस बूढ़ा कहीं कि ज्यादा दिन ना जा, वही अठवा महीना लागा है, 2 दिन 4 दिन रह के हाला चाला लइके चली आवा बस। चला बहिनी, कौनो बात ना है ना, जौने 2 दिन 4 दिन ताईं पठाई दिए, उहे बहुत है। हाँ, नहीं तो हमरे चंपाकलू आए हैं बहिनी, ऐसे घूमे टहरे। अरे अम्मा, ई का कहती है, एकदम नकिया काट लेती है, जवन है बिना मतलब के झूठ बोलती है, का ना जानती है, एक झूठे के पाछे हजार झूठ बोले के पड़े। देखत यह बहिनी हरे, तोहरे सब देख लिया भौजी हरे, हमार माई केतना हमार इज्जत छुपावा थी, उन्हीं के जाती हमका जवन है झूठे फुरा बहकत पड़ जात है। और कहा बहिनी मसक्कली, बूढ़ा मानत जानत ही बहिनी, बूढ़ा करत धरत ही टहलबूत कि बहिनी ऐसे अहैं जैसे बहिनी सुनात है सबके बूढ़ा के। नाही चाची, हमार बूढ़ा बहुत मानत जानत ही, और डॉक्टर हमें बेड रेस्ट बोले रहा, एक्को काम ना करे दियत रही, हींगी में पानी ना डावे दियत रही हमार बूढ़ा। सारी टहल करत रही, कहत रही बस तू आपन बच्चा के ध्यान दिया, और खाए पिए के मारे कुल्ले फल फ्रूट हर चीज गजो गज रहत, कौनो चीज के कमी नाही ना। और मनसेधू हमार इतना मानत, इतना मानत कि हम का बताई। अब बिटिया के बहुत शौकिया थी, मेरे बूढ़ा के बिटिया नतनी के बहुत शौकी लागत है, कहत ही भगवान नातिन दैनी देवी के रूप आए देवी के। चला बहिनी, भल हुए, जहन के बूढ़ा माने बहिनी, वही के जिंदगी बहिनी सुफल यह सुफल। हाँ चाची, बतिया सहिए कहती है। मम्मी हमरे कहा थी कि जौन है सास ससुर, जान लिया देवता समान है, देवता समान। उनका अपने मम्मी पापा की ना जाने, अपने महतारी बाप की ना, तो कैसे न सास ससुर मनिहैं जनिहैं। ई तो मसक्कली बिल्कुल गलत कहती है। कितना सास ससुर का माने, लेकिन जेका ना माने जाने के बा, उ ना माने जाने, उ आगिन उलचे आग। कितना उनका लाख टहल कइ दिया, लेकिन बूढ़ा उढ़ा आजकल के ना केहू करा ना चाहती, केहू कइ के राजी ना है। जो तो नीक सूख यहा तो ससुरे में रहा करा धरा, और जो कोनो लड़का बच्चा के बात आ जाए, कोनो दुख तकलीफ हो जात है, तो अपन दोनों हाथ खड़ा कइ के दिखाए दिया थी। हमार बूढ़ा तो यही मेर के है बहिनी, हम का बताई का छुपाई मसक्कली, हम तुसे बताए दिए थे। हमार अम्मा जौन है बहुत रोका थी, हैं सुना सुना हमार जीव भी आएगा बाय, कहाँ ले छुपावे, एक झूठ के पाछे हजार झूठ बोले के पड़त है। अरे तोहरे साथे इतना सब हुआ है, मने जीजा उजा ना मनते जनते का, जीजा का करत है फिर? अरे मसक्कली बहिनी, जीजा के ना पूछा, जीजो वैसे हैं जैसे माई वैसे बेटवा, नीमी क बोकला नीमी में लागे, आमेन में ना लागे। वो अपने महतरिये सुनत, महतरिये कहवा पूरा मानत है, जो कहा हमार एक्को कहा मानत हुए। लगातार बहिनी हमरे तीन ठी बिटिया भई, चौथौआ जौन है अबकी बाटे, वो कहत है बेटवे चाही बेटवा, अगर बिटिया होई जाए तो वही माई खिया परी रहे, वही छोड़ देबे, लाउब ना अबकी तुहका। अरे दादा रे दादा, यह सास ससुर तो हम पहली बार सुनेन। चंपाकली, हमें तो पता ही ना रही बहिनी तोहरे बारे में इतना। सदिया जब तो भय रहा तब तो बतावत रहू सब नीक ही नीक रहा, 2-3 साल बतावत रहू सब बहुत मानत जानत रहे, ये अचानक का होइगा? अरे बहिनी, ना कुछ पूछा, ना कुछ पूछा, हमरे बहिनी के ऊपर का भीजत है, ओका हम ही जानी थी का इनके ऊपर भीजत है। बस माई धियो आपन छुपावत रहन, आपन इज्जत बनावत रहन, और बहिनी जस बीतत रही मार बिटिये जानत है, दिन रात टहल करावे, दिन रात रच्चू बुखारो होइ जाए, 2 रुपया गोलू ना लाग देत रहे, जहरे गोलू दे दी हमार बच्ची नीक होइ जाए। ये मेर के परिवार मिला रहा, लेकिन का करी बहिनी, यही आपन आपन करम आए बहिनी। देखा बहिनी, तोहरो बियाह वही सलिया भो, वही साल हमरो बहिनी के भवा, लेकिन देखत यह आपन आपन करम आए कि तुमका छुट्टी ना है ना, 2 दिन के तोहर बूढ़ा बुढ़ऊ ना पठौते ना राजी हैं। वही दरी बहिनी इनका पठाई दियत बहिनी, तो केहू बहिनी झाँके ना आवत, कुकुरो कौआ ना आवत बहिनी इनके ओरी से। अरे बाप रे बाप, ऐसन परिवार है आए। अच्छा भाई, माने के परे, हमरे तो एक जने हैं, हमार हस्बैंड, वह तो भाई बहुत मानत जानत, बहुत ख्याल रखा थे, हर काम में मदद करा थे और एकदम हमेशा खुश रखा थे। कोनो भी दर्द दवाई, कोनो जरूरत पड़त, फटाक से जौन है ले जाए के देखाउब सुनाउब, सब कुछ करावा थे। भाई, पति का तो ध्यान रखे के चाहिए, अगर पति न ध्यान रखे तो के रखे? ससुराल में के हुआ थे आखिर, बतावा। लेकिन का कहे भाई, माने के परे, बाप रे बाप, ऐसन परिवार आज हम सुनन। तबे सब सही कहत है, खाके जहर मर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना, खाके जहर मर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। ए अरे बहिनी, गौनैया तो गाई बा बहिनी, खा के जहर मर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। लेकिन बहिनी काव कहे, यह गनवा के बहिनी उल्टा हुअत बा, उल्टा हमरे बहिनी के सथवा जानी, पूर उल्टा हुअत है। तोहरे सथवा तो बहिनी सीधे बा, जैसे गनवा बा वैसे बहिनी तोहरे सथवा हुअत बा, लेकिन हमरे बहिनी के सथवा पूर उल्टा है, पूर उल्टा। हे मसक्कली, गनवा बहुत सुंदर गावत अहा, गाय के सुनाए दिया, सुन तो ली। हैं, पूरे दुनिया के सास ससुर ऐसे थोड़ो हैं फूके लायक, जैसे हमका मिला है सुलगे लायक। खा के जहर मर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना, दिल तो लगाना अपने सासू ससुर से, दिल तो लगाना अपने सासू ससुर से, उनकी बहू बन जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। खा के जहर मर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना, दिल तो लगाना अपने जेठ जेठानी से, दिल तो लगाना अपने जेठ जेठानी से, उनकी छोटी बन जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। खा के जहर मर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना, दिल तो लगाना अपने देवर ननद से, दिल तो लगाना अपने देवर ननद से, उनकी भाभी बन जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। खा के जहर मर जाना, किसी से बेटी दिल ना लगाना, दिल तो लगाना अपने प्यारे पिया से, प्यारे पिया से, दुलारे पिया से, उनकी रानी बन जाना, उनकी जानू बन जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। प्यारे पिया की रानी बन जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। दिल तो लगाना अपने प्यारे पिया से, प्यारे पिया से, दुलारे पिया से, उनकी दुश्मन बन जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। ऐसे काहे गावती हा हो चंपाकली, गाना खराब करती हा। यह मेर के ना गावा बहिनी। हाँ, नहीं तो तहार नाई मानत जानत है तो यह मेर के गाना खराब करबू। का करी बहिनी, हमरे तो वैसे हुअत है, हमका दुश्मन खानी लगत दुश्मन। जाना हम उनकी ताई बहिनी एकदम से सांपे नेउर के लड़ाई हुए जानी, ये मेर के हमसे लड़त झगड़त है, रोज बोतल पी पी आवत है, रोज झगड़ा लड़ाई करत है, तो का करी हम? यही टाइम कही थी बहिनी। चला ठीक है, कौनो बात नहीं ना, चला फिर चला तही मुँह अपने घरे आ जानियो, और चला तुम आराम आराम कर लिया। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल पे नए आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। तो ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। हाँ तो दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो ये वीडियो पूर्ण रूप से काल्पनिक है, कोई भी इसे दिल से मत लीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना cartoon comedy TV. Bye bye, take care.